मस्त मस्त किड्स, नक्कू और सिक्कू का कार्टून। का हो कंजूसो कन्नू लाल, का हाल ब्या है? पगड़ी वाले पहाड़ी भाई, सब ठीक है हाय। और जो सब ठीक है बा, तो थोड़ी गत्ते खिसक आवा, हमहू थोड़ी गत्ते खिसक आत हई, तब गाल से गाल बतिया मजा आए। अब हम खिसकी आयन, अब तू खिसकी आवा। लिया, हमहू घुसकी आयन। पगड़ी वाले पहाड़ी भाई, खिसकब घुसकब छोड़ा, ई बतावा जियरा का हाल चाल ब्या है? अरे कंजूस कन्नू भाई, जियरा का हाल चाल रहे, जिंदगी है ऐसे नरम गरम चला करे। नाही पहाड़ी भाई, अब आई गे बा ठंडी, अब नरमे चले, गरम ना होए। खैर बतिया यह सही कहा था कन्नू भाई, अब आई गे ठंडी, अब मौसम एकदम नरमे रहे, जो मौसम नरम रहे सब कुछ अपने आप नरम पकड़ ले, कहाँ गरम होए। अरे पहाड़ी भाई, ठंडी तो कुछ पूछा ना, यह मन कहत कि कौने बिली में घुसर जाई और सुबह होते निकल जाई। 10-10 ठी कथरी बिछाई थी और पाँच-पाँच ठी ओढ़ी थी भाई, तबो बर्दाश्त ना होत, सर जुड़ावे करत है। अरिया कन्नू भाई, कौने कथरी गुदरी चक्कर में पड़ा है? अब आई गे बा ठंडी, बिल्कुल सोचा विचारा ना, न शर्मा, पाला चार बोझ पैदा होई महारे पे, और संझा होते घुसर जाया, तब देखा ओकर मजा। तहां नीचे से ऊपर तक सब कुछ गर्मे रहे, ठंडी तोरे करीब ना आए। सही पहाड़ी भाई? और ना तो का, कहूँ केहू गोटी में पैरा पाल के अगर वल्ली गया, तब देखा मजा, जान लिया ठंडी के स्वर्ग में पहुंच गया है तू। पहाड़ी भाई, अगर यस बात बाय, तो हमें घरा कैसे पैरवा पाले पे, गोटिया में पैरवा पाल के मतलब ज्यादा फायदेमंद जनात बाय। तो घरा कैसे गोटिया में पैरवा पाल के मतलब फायदेमंद है ये बाय? का तू कहबा तब है? गोटी के खुशबू आदमी के सेहत का बहुत फायदा पहुंचावत है, हमें तुम्हें का मालूम बाय? अरे नाही पहाड़ी भाई, अब तक ना मालूम रहा, लेकिन अब तो मालूम होइगा। का हो कन्नू दादा, का मालूम होइगा तुम्हें? अरे टंकी भैया, कुछ ना मालूम होई गवा, बस ठंडी अब की चरम सीमा बाय ना, बस वही बचे के उपाय ढूंढा जात रहा। अरे कन्नू दादा, ठंडी से बचे के एकदम सरल उपाय बा, अपन रजाई अपने पास रखा बस, कानी का ढूंढत हा। अब ये टंकिया, ठंडी में तो सब आपन रजाई अपने पास रखत है, लेकिन तबो जड़ाई जात है, ओकरे ता उपाय ढूंढा जात रहा। अरे कन्नू दादा, तू है एकदम बहुचटे मनई, हम तो तुमका समझदार समझत रहन, लेकिन तू हमरे खान बैलरे निकरिया। और ई काहे टंकी भैया? और काहे टंकी भैया का? रजाई का मतलब रजाई ना, लुगाई। हम लुगाई के पास रखे के बात करत हई। अब टंकी भाई, तहार तो अलगे निपोरा रहत है। अरे कन्नू दादा, जब तुमका हमार बात निपोरा लागत बा तो निपोरे रहे दिया, तू ना समझा, बस इतना समझ लिया कि मक्कू सिक्कू के आज सोहर होत बा, तान नेवता बाय। और ठीक है टंकी भैया, ठीक है, तू बताए दिया, हम सुन लिहन। अब पहाड़ी दादा, तोहरा नेवता बा, तू अपन जान लिया। ठीक है टंकी भैया, तू जनाए दिया, हम जान लिहन। और जब दोनों जने जान लिया तो समझ पहुंच जाया। अब हमहू चलन। पहाड़ी भैया, हमरे एक बात समझ में ना आवत बा, न सारे मक्कू के बिया भा बा, न सिक्कू के बिया भा बा, जो बिया ना भा बा, बेटवा काहे होए, और जो बेटवा होए, सारे सोहर काहे करावत हैं? अरे कन्नू भैया, ई कलयुग चलत बा, यमन केहू कुछ भी करा सकत है। हियाँ के गिनी परी है, जौन पति देव जिंदा रहते अपन विधवा पेंशन बनवा लिए हैं, विधवा पेंशन काटत हैं सरकार से। तू सोहर का लेके परेशान हा? नेवता मिला बा, चला कचर के खा, पचर के पादा, देश भर के टेंशन ना लिया, लॉकडाउन में बहुत चूका हा। तो ठीक है, चला भैया। ठीक है, चला। सिक्कू भैया, जो जो सामान लेके आना है, आपने सबकी लिस्ट बना ली? हाँ मक्कू भैया, जितना सामान लावत बा, हम सबका लिस्ट बना लिहन। तो सामान केकरे खियाँ से उठाउबा? ढिलराऊ बनिया खियाँ से उठाउब, और केकरे खियाँ से उठाई? अरे यार सिक्कू, गिर्राऊ के यहाँ सामान ना उठाओ यार, उनका हर काम गिर्राने वाला होता है। नहीं मक्कू भाई, ऐसा कौनो बात नहीं ना। अब दुकनिया पे उनका बेटौना फरारी लाल बैठे लाग, ओके हर काम फरार रहत है। तब ठीक है भाई, फरारे के सब काम ठीक है हुअत है। मक्कू सिक्कू भाई, राम राम। राम राम भैया, राम राम। और बताओ मक्कू भैया, व्यवस्था सब ठीक ठाक है? हमें मामला ढील ढाल जनात बा। नहीं नहीं कन्नू दादा, व्यवस्था सब ठीक है, व्यवस्था में लाग है, लेकिन आपका मामला के ढील ढाल जनात बा। अरे भैया, तू आज गांव भर में नौता बंटवाया, तोरे के यहाँ सोहर होए, हियाँ आवत ही देखत ही, न तोरे मारे टेंट लाग बा, न हमरे टेंट की दुकान टेंट आए बा, न भंडारी आए हैं, न एक्को मनई देखात है, तो मामला ढील ढाल ना है भैया, और कौन मेल ढील ढाल रही? आज हमारे यहाँ न्योता है। और आज हमारे यहाँ सोहर होगा। ये सब कौन बताया आप सभी लोगों को? अब भैया सिक्कू काहे इतना गरमात हा? अब चाहे जे हमसे बताए हुए, नेउतवा बाय तो बाय, हमार आपके खानदानी चलत है, भुलाई गया। अब भैया अगर सोहर होत बा तो अच्छी बात ही बा, जरूर होत चाहिए का। देखा पहाड़ी और देखा नक्कू दादा, हमरे सबके हियाँ ना तो आज नेउता बा और ना कौनो सोहर होए। बिहान यानी कि 24 तारीख नवंबर महीना 2020, बिहान हमें दुइ जने मिलके करबे हौदी का उद्घाटन और टंडीला दादा सुनबे कथा। तो बिहान सबके नेउता बा, आज नान केहू के नेउता हमरे किहाँ। कौनो सोहर ओहर ना हो आज हियाँ, कौनो हमें सबके गीत गधारा बा, जौन सोहर कराओ। और गीत गधारा कैसे हो जाइए, जब दुइ जने बियाह ना भा बात आओ। भैया, जौन तोहरे दुइ जने के लंगोटिया यार है, टंकी ससुर, वो हमें सबका आज बताइन ही कि आज तोहरे किहाँ होए सोहर और गाँव भर के नेउता बा तोहरे किहाँ। एक मार हमें सब आयन है। हाँ, तो जैसे आया वैसे चला जा। बताएं तो दे सब का, कोई नहीं बताई। कौन मेरा आया तो डांट आया पाए? सिक्कू भैया, जाते घर में एकदम झाँक के उठा, हो सकत आजे हुए नेउतवा, तो दुइ जने ना पता हुए। अरे ओ पगड़ी वाले पहाड़ी दादा, अब्बे तोहे उ मार मारब, उ मार मारब, उ मेल मारब, उ मेल मारब कि लुंगी जगह चड्डी और चड्डी जगह जांघिया पहन लेबा तू। अरे सिक्कू भैया, चड्डी और जांघिया एक्के आए। अब्बे तोरे दुनो जने के उठा के पटक देबे गन्न से और मन्न से उड़ जावा हियाँ से। एकदा कहे ना समझ में आवत बा, एका जानता चड्डी जांघिया एक्के आए, लेकिन जो एक्के बात 50 ना बतावत ही, ओका ना समझ पावत आ। भाग सारी, भाग, भाग, भाग। अब्बे जौने लठी से कुकुरवा के मारी थी, वही लठी से मारब तोहे सबका। नहीं भैया, मारे वारे वाली झंझट ना करा, तोहे सबके मजबूत हड्डी बा, रह के धुमुक देबा, लेकिन हमें सबके कमजोर रह गए, सही ना पाउब। हमारे सब चला जात है भैया, चला जात है। एक समय हमारे सबके रही भैया, मक्कू भैया सिक्कू, जब हमारे सबके हड्डियां मजबूत रही, लेकिन वो समैया अब ना रही गए, चिरई उड़ी गई भैया। अरे जाता कि हम तो उड़ाई दी। नहीं भैया, जात है। भैया मक्कू, चला सारे टंकिया खेली, नहीं तो आज की व्यवस्था चौपट भइन बा, कल वाली हो जाए। चला सारे को का पहले दो चार टिक चबरी तबे काम बने। ठीक है, तुरंत चला, ना ना नगद, ना तेरा उधार। पहाड़ी भाई, साला टंकियो सीटिया बाजबा का? अरे कन्नू दादा, टंकिया साला चाहे सीटिया बाज हुए, चाहे पिपीरिया बाज हुए, चाहे गुनगुना बाज हुए, ओसे तुमसे का मतलब बा? पाट के गा रहन, पाटे चला आयन, हथियार रखे मौका ना मिला, ओका ना सोचत हा तू, मक्कू सिक्कू दिमाग खराब कर दिन, नेउता ना खाए के मिला, तू टंकिया लेके ढोवत हा। चला ठीक है, आए फिर हम टंकिया का सीटिया बाज छोड़ के पिपीरिये बाज मान लिया थई।